मेरी मिट्टी मेरा देश, चलो चली भैया परदेस। मेरी मिट्टी मेरा देश, हवा देश का देश का हाल। कौने ओर लइके चले क है ललकी दखिनहिया कलसवा? अब काव ललकी दखिनहिया से पूछत ही, चलती नहीं प्राइमरिया स्कूल अब। हाँ जिज्जी, वही प्राइमरिया स्कूल अब चलो, वही मास्टरवे जैसा बतइहैं तैसा करेव। हे, उहे झिनकुआ बप्पा आवत हबा, बतइहैं कैसे काव करे क ह, कहाँ चले क ह। का हो मोटका, मने कौनो जरूरी है, कौनो योजना सरकार चलावे तो लब्ब से तुही पहिले करे लागो? तब का करी, सबका अगुवरी? मने खाली गगरिये उठाए लिहे हो कि एकर मतलब हो कुछ जानत हो? का जानी दादा, रकम रकम का फैशन चलाए जात है तो करे क परत है। या बाबू निरहुआ, अरे ई गगरिया उठाए है मुड़वा पर हमन, गगरिया उठवावे के कुछ ऐसा पैसा दिए ई सरकार कि नाई रे? कुल मा फायदवे तो देखइ लियो, जतना तोहरे लोग खुश होइ गए हो गगरी उठाए उठाए, उतना स्कूलिंग मास्टर लोग नाई खुश हैं। एक दिन अत्तवार छुट्टी पाए रहे, घरे मौज करता, नाश्ता पानी करता, बढ़िया टहरता घूमता, तो वह तोरो का उनके लोग का आवे के परा स्कूल अब। तो आज का कौन बात है, आज तो आजादी महोत्सव हुआ, आज तो अइबे करता। तू खड़ा होइके बकवास ना करो रहिया, मैं ई बताई दो कहाँ लइके जाए क है का। कि न गगरी उठवाई, लड्डू सड्डू मिलत हो तो वो ना मिली, बड़े जने आइ गए रहिया छेक के खड़ा होइ गए। न जानी कान कहाँ से फाटी पर आना सही। बड़े जने तनिक रहिया छोड़ो ना, अब अगवा जाब तो क्यों ना क्यों बतइबे करी कहाँ गगरिया लइ जाए क है। सोचत ही जग्गे का कलसा उठाए लिहे है। अब का हमरे बीबस से बेइज्जती करे लागे हो? झट से बताओ कहाँ लइ जाए क है, ना बताओ को तो राह छोड़ो। बहुत मनई है गाँव गड़ी पूछ लिया। अरे मोटका, मने गरुआत हिउ का? का धरे हिउ कलसवा मा, जौन गरुआत हिउ? काहे? देश का माटी, देश का जल, और का? थोरे का देश का माटी और थोरे का देश का जल, पानी। पढ़ी लिखी के शिक्षित होइ जाओ, जौने से समाज और देश अच्छे से चले, और दुनिया का बयम्मर कई के स्मार्ट बने चक्कर में ना रहा करो। जौने पर जोर मारे के तौने तो जोर मारी नाई जात है। खाली खाली भौकाल। लइ जाओ वहीं स्कूली पर, जैसे बतइहैं मास्टर लोग तैसे कह डारे जाओ। अब भैया जब नाई पढ़े लिखे है तो कहाँ से का समझा? जौन जाना जात है तौन करा जात है। तीन ठो रंग मंगाई के रंग डारन गगरी। सुने रहन कि ऐसा मुड़े धई के और देश का मट्टी देश का जल मनवाए जाए तो मनाए ली। अजी जीव है तो झिनकू के बप्पा कहे लागल, मनावे बड़ी आगे हू, जौने चीज सुने लू मनावे लागे लियो। अब देखो भैया लोग, बहनी लोग ताना मारत है कि पढ़े लिखे नाई जोर मार जात, तो का करी? पहिलवा रहत रहा ई, इंदिरा गांधी चलाए रही अपने जमाना में जब जियत रही कि घर घर मेहरारून का हेड़ा स्कूल खोला पढ़ाओ। अब तो ऐसनो कोनो नियम नाई है तो गंवार का गंवारे रह जाबे, का करे खाए? कई दिया भर्ती, अलग से मास्टर पढ़ावे आवे घरे, हमरे लोग का तो पढ़ब काहे नहीं? बड़ा आए रे, शिक्षित होई जा, पढ़ी लिखी होई जा। हेड़ा मास्टर भेज दियो, काहे नहीं होई जाबे? झिनकू बप्पा जौन जौन बात बोला नहीं। चलो, चलो, लपकाओ, झिनकू के बप्पा का बात सोचबू तो हार्ट अटैक होइ जाई, मर जाबू यहीं। सही कहो बूढ़ा। और ये कुल मिली, चलो लपकाओ। मेरी मिट्टी मेरा देश, चलो चली भैया परदेस। 15 अगस्त 1947 को अपना देश आजाद हुआ था। कहो प्रधान जी, एक लड्डुइया तो महंगा देखात है और दूसरका लड्डुइया तो खरखरहुआ चिनियावा लइया हो। देखो, जवन बात पहिले समझाइत है कि काहे 15 अगस्त मनाए जात है, ओका समझो पहिले। देखियो जिज्जी, कैसे प्रधान बतिया दोदत है कि मने लड्डू के बात ना चलाओ। हाँ, सही कहे पछुआइया, बहुत होशियार है। अब की खाली प्रधान जी यही लड्डू यस काम ना चले, हमरे लोग का कुछ इनामो सिनाम दियो। हाँ। इनाम सिनाम लियक हुए तो स्कूल में जाल करो। हम तो ग्राम प्रधान होई, जतना देर काम लाग स्कूली में उतना देर रहन, ओकरे बाद हमार काम है ग्राम समाज का जागरूक करे का। ग्राम समाज में हम झंडा फहरवाए दिहन, लड्डू बटाए दिए, इतना हुआ था। वाह, पहिलवा रहत रहा स्कूल अब चली जाओ तो कुछ ज्यादा फायदा हो जात रहा। प्रधान के लड्डू अलगे से मिल जाए, मास्टरन के लड्डू अलगे से मिल जाए। और अब की ऐसन कुछ तू कह दिहो प्रधान कि तू गाँवे में झंडा फहरवा के गाँव मनई के इकट्ठा कर लिहो, अब जौन मिली तौन पइबे। जी जी, अगले साल स्कूल अब चलो। कही दिहे तो दखिनहिया पहिलवा, अब अगले साल चोरवे स्कूल ही मनवइहैं। प्रधान जी, बटावे को तो बटाए दो झट से लड्डुइया, हमार देहिया सनसनात है, हाथे में झंडा पकड़ाए दिया हो। का हो प्रधान जी, मने तोहरो अकिल काम नाई करत रहा, कैसे प्रधान होइ गयो तू? का करे बुढ़वा के हाथे में झंडा पकड़ाए दियो, त हमार आवत बेहोश होके गिर जा, गिर जा हमार झंडवा आज। थामे रहे हो छेदी काका, झंडा गिरे ना पावे। आवे अपने सखिया भर तो थम्हले रहा। हमारे देश को आजाद कराने में हमारे देश के अत्यंत क्रांतिकारियों ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया था। अबकी तू कुछ प्रधान जी ज्यादा ज्ञान बांटत हो। बड़ी होशियार देखात हिउ, चट से ऐसे सेतिये मोतिये हम तोहरे लोग का लड्डू पकड़ाइ दी, खाइ लो नहीं। पहिले खड़ी रहो कुछ देर घामे मा, तब मिली। प्रधान जी हो, मने देखत हो किया भरे के लड़िका ठाड़े है लिहे घामे मा, तरपासत हो तू, बिना तरपासे नाई देबो, जानित हमरे लोग। अरे तो मने पहिले कुछ जानकारी ले लियो कि ऐसा लड्डुए खा लेबू। भौजी लोग का खाली वो कुल देखाला बाऊ। हमरे लोग तो सोचत रहन अबकी इनामो सिनाम मिली, लागत है सो झूर झार चला जाई। जाओ प्रधान। ये कुछ गाय बजाए जात है तब इनाम होत है, कुछ कलाकारी देखाए जात है तब इनाम होत है कि ऐसा होत है, झूरे खड़ी ही। तो चलो गाय बजाए दीत है। हे झंडे इस तिरंगे की कमाल कहानी है, हरा रंग बताता है हरियाली की निशानी है, उज्जर रंग बताता है शांति की निशानी है, लाल रंग बताता है बलिदान की निशानी है। ये तो मोटकी झंडा के मामला में बहुत कुछ जानत ही। कुछ नहीं जानित है, खाली गाना जानित है और एका जानित है कि हमरे देश का वीर जवान लोग लड़ी झगड़ी का, अंग्रेजवन का खदियरी का, देशवा आजाद कइ दिए रहे, तो वही कुल के खुशी मा आज के दिने मुँह मीठ कइ जात है, लड्डू बटात है। हे झिनकुआ का बापा, तब सरकार कलशवा कहिस निकारो, कलश का पूजा करो, देश का माटी, देश का जल कान का कुल मनवाइन। तो एक एक डिब्बा लड्डू काहे ना बटाइ देता कि सबका मुँह मीठ होइ जाए घर घर। झंडा बंटवाइ देता, झंडा गाड़ दियो छत पर। आय? तो मिठाइयो बंटवाइ दे कि आज के दिन देश आजाद भय रहा तो अपने पूरे भारतवासी एक एक डिब्बा लड्डू पाइ जाए, मुँह मीठ कइ लिया। अब बाऊ तहारी वीडियो अगर सरकार तक पहुँचे तब ना कि जनता मुँह मीठ करा चाहत है आज के दिने। अब देखो, एक एक डिब्बा अगर सरकार लड्डू बटाइ दे, तो आज के दिन देश आजाद भय रहा, तनिक मुँह मीठ होइ जाए, तो घर घर झंडा गड़वाइ देत हो। अब बयारी बहे, आन्ही आवे, पानी आवे, झंडा उड़ के चला जात है, गोड़े तरे मनई कचरत है, जे नाई ध्यान देत है रात बिरात। गाँव देहात होबे करे बाऊ। ओकरे बाद कहूँ दुइ ठो कुकुरे झंडा नोचत है, लड़त है, जो नीचे गिर जात है छत से। ई कुल बाऊ हमें नीक तो नाई लागत है। पहिलवा रहा दादा, स्कूली में झंडा ऊंचा होइ जात रहा, मास्टर लोग दूसरे दिन आवे झंडा उतार के नीक से समतूल धइ देत रहे कमरा में, कोठरी में, स्कूली में, ऑफिस ऑफिस में फहराए जात रहा, वहूँ सभे जने ऑफिस वाले सहेज के धइ देत रहे। इज्जत और सम्मान होत रहा अपने तिरंगा झंडा के। अब तो घर घर टंगवाए देत है, कहूँ उड़ के गोड़े तरे कचरात है, कहूँ कुछ, हम बाऊ कुछ नाई जाने, जतना हमरे आवत है उतना कहित है। ऐसे नीक एक एक डिब्बा लड्डू बंटवाए दे घर घर, आइ के कर्मचारी लोग दइ दे, तनिक खाइ के मुँह मीठ के कहूँ सिल्लम होइ जाई, आज देश आजाद भय रहा। बहुत लंबा चौड़ा भाषण हाँक्यू तू, लड्डुए मनम नाचत है तोहरे। काहे लड्डुए मनम नाचत है? 15 अगस्त अमर रहे। बड़की जिज्जी जिंदाबाद हैं, थी और रहेंगी। हो देखो हो सुखे, ई मोटकी आपन बड़ाई अपना कइ लेथी। तब और का? कोहे ना आपन बड़ाई अपना करा बड़े जने। देश का वीर जवान अमर रहे, हमरे जिज्जी जिंदाबाद हैं और थी और रही हैं। इतना नीक नीक बात कहे का कूबत राखत ही, हिम्मत राखत ही। ये बाऊ निरहू, लड्डू बटाई दियो, तहार मेहरारू खाई लिए, मुँह बंद होइ जाए। हम कचाई गए सुन के उनका भाषण। हे झिनकू बप्पा, हे, हमें आठ ठौरा दियो, हम तहार मेहरारू होई। अरे मोटकी, सबका बराबर दिया, हमहू जानी था हमार मेहरारू हो।